रात दिया बुता के पिया क्या क्या किया हो। बंद करा। अबे तक बहुत सती सावित्री बनत रहू, कहत रहू हम उल्टा सीधा गंदा गाना बनाए नाचित। अबहीं जौन है राते दिया बुता के पिया क्या क्या किया करवावत हू। आज इनका ना छोड़ब ना, नदी गाड़ू खाली खाना खाइ लेइहीं, निकल के चला जाइहीं वीडियो बनवाई बदे। कहाँ गए रे ननका? ननका? नदी गाड़ू ना, आज तोहका बिना लतियाए हम छोड़ब ना किरहऊ। आ नदी गाड़ू केतना तोरब ना, दिमाग उनका ठंडा होइ जाए, भा भिनसार निकल लेइहीं खाली। हे रे, हे, हे। हाँ। हमरे बेटउना के देखे हैं? हाँ, देखे तउ। कहाँ बाटइ? देखे जा, आज बैठ बदरम जात रहा। नदी गाड़ू सही से नाहीं बताइ पावत है। तू तेरे रिया के बोलत हू। अरे, तेरे रिया के बोलत है, ते ऐसे उल्टा सीधे बतउबे? हाँ, सही से पूछे कर, तब सही से बतावा करब। अच्छा बेटवा, बतावा, कहाँ बा हमार बेटउआ? जवन आज दढ़ियावा नाहीं बाटइ। कवन दढ़ियावा रे? मुन्नवा। अच्छा। हाँ, स्टैंड और मोबाइल लेके बगी में वीडियो बनावत हन। बगिये में बाटेन? हाँ। चला ठीक बाटे, जा बेटवा, बड़ा निकी है, बताई दिहा। आ नदी गाड़ू ना, ही लाठी लाठी ने लई बोहाउब उनका हम। तू त बम्बई में, तू त बम्बई में बाड़ा राजा जानी, जवानी मोरा जारता, जवानी मोरा जारता। तू त बम्बई में, तू त बम्बई में बाड़ा राजा जानी, जवानी मोरा जारता। काम करे ना, काम करे ना फ्रिजवा के पानी, जवानी मोरा जारता। काम करे ना, काम करे ना फ्रिजवा के पानी, जवानी मोरा जारता। ए! अरे माई हो। चोरवा, ये का होत रे? माई, वीडियो बनावत ही। ये गाड़ू वीडियो बनावत है, हमार बदनामी करावत है पूरा गाँव भे। कौन बदनामी होता है? बदनामी नाहीं होत बाटे, तोहका का पता? चल घरे तैं, चल घरे। जात ही। जा घरे। हे, तैं रे, का तैं अम्मा? बहल ना होइए है। का भा? तोहका कोनो काम धंधा नाहीं घरे? ये वीडियो बनावे काम है। वीडियो बनाओ तो फाड़ दे ना, भाग जाए ऐसे लेके। हरामियाऊ नहीं ते अपना त अपना हमरे बेटवा को मारे हन, बर्बाद कर दिए हन, हो वीडियो के चक्कर में। का बेटवा, तू हमार इज्जत उतारे में लाग है? कवन तोहार इज्जत उतारत ही? अरे नाचत गावत है, इज्जत ना जात बा, गाँव कवन मुँह देखाउब हम केका? जनतू हइये नाहीं माई तू। का ना जानित? जब हम वीडियो बनाई नेट पे डारब ना, तो खूब पैसा आए। जब वीडियो वायरल हो चारों ओर ना, सब देश दुनिया पूरा देखिए, ओकरे बाद ना हमरे लगे पैसा ही पैसा, पैसा ही पैसा आए, पूरा हमार बैंक के अकाउंट ना भर जाए। ओकरे बाद ना खूब बड़ा घर बनवाउब, महल, फिर चार चक्का गाड़ी, यार दू ठो खड़ी रहे, दू ठो यार खड़ी रहे, नौकर चौकर लगी सब। अब हम ना हीरो बन जाब, सब हमरे साथे माई जानता हूँ ना, फोटो लेही फोटो, ओकरे बाद ना तोहार खूब नाम होए। चला, खूब नाम होए, हम जानत है कितना नाम होए, हमका ई कुल ना चाहे, ठीक बाटे, चुप मार के जा घरे में। माई समझतू है ना, एक बार बस हमका तू एक बार बस वायरल होए दे बस। अरे शांति बनाए रखा, हमका कुछ ना ई कुल देखे के बस सुने के बाटे, मारे हैं नरक मचाई दिए हैं हो, जब देखा तब मोबाइल उठाई लइहे, बोलाई लइहे, ओकर चल जइहे बागी में वीडियो बनवत हैं बड़का। अब माई तोका हमरे टैलेंट कदर ना, ठीक बा, हम इतना बढ़िया, इतना बढ़िया डांस करी थे ना, अगर देख लें एक बार ना तो हमका बॉलीवुड वाले बोलाई लें। हाँ, देखत ही तहार डांस जोन करे मन की नाहीं कूदत है। चला ठीक बा। हाँ ठीक बा, जाए अंदर वहीं रहा। अब अगर निकला आज के बाद वीडियो बनावे तू गया ना, मार के तहन ना हाथ गोड़ हम तूर डारब। अभी गाड़ू नहीं ते। जा। अब ना हम कौनो काम न करब, यहीं बैठ के का रखाउब नदी गाड़ा के देखी थे कि जवन है कैसे जात है वीडियो बनवाई। कितना हरका लेकिन मनते ना रच के हर बार काम करे लागी थे, लक्का से गायब हो जाते हैं ना। आज यहीं बैठ के रखाउब इनका हम। का हो? वीडियो ना बनावे ना आऊ का हो? कैसे आई यार, हमार माई जानते हैं खूब बिगड़ी बाटे, वो महरो बैठी बे। अरे यार, वायरल होए खातिर एक्खे प्लान सोचे, तू कैसे कोई क्या हो बस? चला ठीक, जानते हैं कौनो न कौनो बहाना करके हम आवत है, लेकिन हमार माई अगर जान जाए ना, अब की बार हमका खूब मारे वो। अब की दाएं अंतई बनाई जाए, बागी में न बनाई जाए, जानता है, आवा तू बस। चला ठीक, आवत है। आवा, जल्दी आवा। अब कौन बहाना करी हमार माई जौन हमका जाए दें। चला देखी थे। ए, कहाँ, कहाँ? तोहका इतना समझाए रहे, तू फिर निकल लेता, हाँ? माई, हमरे बड़ी जोर से हगवास लाग बा ना, 5 मिनट में आवत है। रुक, हम आऊ चलता ही है। अरे माई, तोरे शर्म ना लगे, तू कहाँ जाऊ सथवा हमरे वहीं? अरे, कथक शर्म रे, पाल पोस के इतना बड़ा हम तोहका करे ही, कथक शर्म? अरे जनतू ना माई, हम 5 मिनट लागे, बस 5 मिनट में आवत ही। चला ठीक बा, 5 मिनट से ज्यादा ना हो चाहे, ना हम पीछे पीछे आओ। माई हो, बहुत तेज। जो, जो जल्दी से। चड्डी मोजे जाई? हाँ जा, 5 मिनट में चला है, ना पीछे हम आऊ, आप तो तोरबो करब हम। का यार, तू यहाँ का ओखियम करता यार, तोका हम कहाँ कहाँ ना हेरे। तू पागल हा, बागी में रील बनाए और कत्तो रील बनाए, हुआँ तोहरे माई पूछत पूछत पहुँच जाए, हियाँ ओखी में रील बनाई जाए, एक नंबर सीन है, हियाँ केउ नहीं आए, ठीक बा? तू यार इतना पगलेट हा का, चूतिया का यार, ओखियम रील बनाए बा तू, हैं? और का, एक नंबर सीन है यार। ओखियम कौनो किरिया के ना है भैया, अगर 2 साल ना तो 4 साल जानते अगर काम करबा ना, हाँ। कब्बो न वायरल होबा, जानता हूँ ना, नियार आए। पागल हा का, देखत हा कितना बढ़िया अंजोर बा। वाह देखा, कुल जाला माला लड़का दुनिया भर, ठीक बा? एमन रील बनावा, मत ये मारी बा। हियाँ किनरवा बनाई लिहे जाए। चुप रहा यार, तू प्लान बताओ, का प्लान है तोहार? देखा, हाँ। वीडियो अपन से 2 साल से बनावत ही है, हाँ। वायरल नाहीं भए। हाँ। वीडियो में बिक्खे लड़की लावा जाए। एक नंबर बताया जानते हैं, एक हम बहुत दिन सोचे रहे, हाँ। लेकिन हमारा दिमाग नाहीं काम करत रहा। अगर लड़की लेके आउब ने, हाँ। तो एक दिन में वायरल होइ जाब। हाँ यार, लड़की बुलावा। लड़की लावे खातिर 2000 रुपये चाही। लेकिन हमरे लगे ना यार पैसे। हमरो लगे नाहीं ने। जब यार तोरे लगे पैसे ना, हमरे लगे पैसे ना, पैसे कहाँ से आए? तू जा अपने घरे से चुरा के लेके आओ, तोहरे माई कतौ रखे होई। सही कहा जानते हैं, हम जाते अपने माई के लगे से पैसे चुरा के लाई थे। हाँ। और तू लड़की बुलावा, ठीक बा? ठीक बा, जा लेके आवा। ओकरे बाद राजा रील बनाई, तैयारी किया जाए और वायरल हो जाए। ठीक बा, ठीक है। हाँ, खूब पैसे कमाओ जाए। जा जल्दी आए, जहाँ फोन लगाओ वहीं मिल लिहा, ठीक है? हाँ, ठीक, फोन किया जा। लड़की लिया के आवत है हम। हाँ, हाँ, फोन किया जा, ठीक बा। जा, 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 अब हमसे वायरल ही होके रहा। का रे हे रे। का माई? 5 मिनट कहि गे रहे त अबहीं का आवत है इतना लेट के? तो का 5 मिनट फिक्स टाइम बा, बस 5 मिनट में होए, थोड़ा आगे पीछे ना होए। चल ठीक बा, जो अंदर बहरे निकरे जिन। चल ठीक हो, जो अंदर बहरे निकरे जिन। एकदम से ना गौने दुल्हन बना दे, जाओ अंदर पक्सा में बैठे रहा। हाँ, तोहका उहे बने के पड़े, काहे तू ही लायक बाटा। थोड़ा बाहर भीतर घूम ले, हवा पानी ले, अच्छा लागे तब। घूमत रहा, घूमत घूमत नाक नुकुरा कटावे लागा हमार। चला ठीक है, जात ही। हाँ जा, हम जात ही, यहाँ फलाने खिया काम बाटे, पूजा हवाई। हे भगवान, अब की हमका वायरल कर दिया। काहे से हमार माई जौन है ना, गेहूं के बिया लावे खातिर रखे रही 2000 रुपये, ओका हम चुरा के ले जात ही। कहो? हाँ। हियाँ जंगलवा में कहाँ लेके आई बाटे, हमार मच्छर काटत है, हियाँ कौन डांस होए? ये हमार से एक लोकेशन है, ठीक है, अब भाई आवत हैं तो उन्हीं के साथे डांस किहू। हम कहत ही ना, कोनो बढ़िया लोकेशन पे चला, तबे वीडियो वायरल होई, ऐसे वीडियो ठेंगा ना वायरल होई जाए। लोकेशन चले खातिर पैसे चाही। अरे पैसा लगावा ना। आइ गए। आइ गया? हाँ। चला ठीक बाटे, पैसा से लेके आई है ना? हाँ, पैसे लाई, तू पैसे के टेंशन ही नहीं ला। देखा, हमार कुछ नियम कानून है, जौन तोहे हम समझावे चाहत हई। तू आपन नियम कानून बतावा, तोका जौन बतावे हो, ठीक बा? ए, पहिला चीज ना, हमें टच ना करबा तू। बॉडी टच नो, ओके? ठीक बा। हाँ, डांस करबा, कहूँ छुए छिड़के के ना बाटे, हाँ। ठीक है? एकदम दूर दूर से, कौनो गंदा गाना ना लागे के चाही, एकदम बढ़िया। इतना दूर से? अरे, इतना दूर नहीं, हियाँ आवा। हाँ। देखा, हियाँ तू खड़ा रहबा, हियाँ हम। ओकरे बाद में चाहे जितना कमर मटकावा, लचकावा, लेकिन दूर दूर से। दूर दूर से? हाँ। और ई कुल गाना जिन लगा, देवरा ढूढ़ी चटना बा, देवरा वही ढूढ़ी में दाल भात सान के खाबा, ई कुल गाना ना होए के चाही। तब कवन? बढ़िया गाना कोनो, आराम से स्पेशल गाना, और बढ़िया डांस करा, लेकिन छुई छिड़क के नाही। चला ठीक है। और हाँ, हाँ। पहले एडवांस में पैसा चाही, पैसा। ना हो। अल्लाह पकड़ा, जानता हूँ। हाँ। पैसा ना, हमार माई रखे रहन गेहूं के बिया लावे खातिर, एक चोरा के देत है। ऐसन आपन जलवा देखाऊ, ऐसन डांस किहू ना, जहिया एक कई वीडियो वायरल हो जाए हमार से के, वहीं से ना माला माल हो जाई, कुल पैसा अपने माई के दे देई। हाँ, तो हमें एडवांस में टाइम टाइम से पैसा देहे जा, तोहर वीडियो वायरल होई, ऑफर पर है, उससे मतलब ना है, काहे कि मेहनत के, अपने मेहनत के पैसा ले आई थी। चला ठीक है। हाँ। ए, ठीक बाटी लड़की है। अरे एक नंबर है, जानते हैं, बढ़िया है, अगर इनका नचा देबा ना, हाँ। तो वीडियो वायरल अब कंफर्म है एकदम। तब केस लेट करता है यार? चल है, शुरू करावा। ए, सुना पहिले। देख ले, बाहों में बाहें डाल के। अरे हमार बतिये ना सुनता है तू। हाँ। कौनो बढ़िया लोकेशन पे चला, जहाँ लोकेशन एकदम हरा भरा, खूब सुंदर हो, एकदम बगीचा उगीचा एक वाला हो, फूल वाला। ये कुल आमे के बगीचा ना आए। अब का चाहत हो, कश्मीर लिया के चली का? कश्मीर नहीं। हाँ। कब कहती नौका गार्डन में ले चला। चला, हाँ, गार्डन बा। चला, ले चला। चला। जो हम पड़ोसी वाला का? हाँ, चला यार, चला भाई। ठीक बाबा। और नाश्ता पानी कुछ ले है यहाँ? अरे चलबू तो। चला यार, जल्दी लगावा, वायरल हो जाए, जल्दी लगावा। एक्शन कैमरा बोला। हाँ, ठीक बा। बताया। एक्शन। ओ साथी रे, तेरे बिना भी क्या जीना। अरे पगलेट हा का? हाँ। अगर ऐसे ही गाना गाके डांस करबा ना, जिंदगी में कभो वायरल ना होबा, समझा? बढ़िया गाना, रसीले वाले गाना पे डांस करा। तब कौन गाना? अरे जब मैं आई सुहाग वाली रात रे, उसने चुम्मा से किया शुरुआत रे। ओ हो हो, पहले घूंघटा उठाया, फिर बेड पे सुलाया और कमर में दर्द दिया। रात दिया बुता के पिया क्या क्या किया हो। बंद करा। अबे तक बहुत सती सावित्री बनत रहू, कहत रहू हम उल्टा सीधा गंदा गाना बनाए नाचित। अबहीं जौन है राते दिया बुता के पिया क्या क्या किया करवावत हू। अरे चूड़िया बजाऊं कि बजाऊं कंगना, बोलो तुझे कैसे मैं जगाऊं सजना। आजा आजा परदेसी, तुझको देश बुलाए रे, घर आजा परदेसी, तुझको देश बुलाए रे। अरे मेरे घर आजा परदेसी, तेरा देश बुलाए रे। ए ढूढ़ी चटना बा, देवरा ढूढ़ी चटना बा। बंद करा। अबे तुम्हें क्या हुआ? ढोढ़ी चटना, ढोढ़ी में दाल भात खावे वाला गाना ना चले। हाँ। एका कहा, तू गंदे गाना पे नाचे न पावत हू, सही गाना पे ना नाच पावत हू। नाही, अच्छो गाना डांस करी। काहे से तोका कब्बे से हम देखत है, बार बार वही देवरा ढोढ़ी चटना बा, देवरा ढोढ़ी खोदना बा, देवरा ढोढ़ी मुनना बा, ये कुल तोरे आवत बा। हमरा ढूढ़ी में दाल भात दूर रहा, दूर, दूर। बा, राजा 100 साल जिया बा। हे, एक काम करा, जानते हैं? हाँ। बन गया? हाँ, बन गई बा। केट बनाया? तीन रील, तीन ठी। बना लिया ना? हाँ। अरे, हमरे माई भाई जानते हैं? हाँ। हेरत हेरत कहूँ से पहुँच जाए, एक काम करा जानते हैं? हाँ। अब एक बंद करा। हाँ। और तू जानते हैं, बढ़िया से एडिट करके, हाँ। अच्छे से बढ़िया से कलर वलर लगाए के ना, हाँ। डाल दिए नेटे पे। ठीक बा। वायरल हो रहते, पैसे पैसे आए जानते हैं? हाँ। बहुत बढ़िया नाचे है आज। ठीक बा, ठीक है। हाँ। अब इनका का कही जाए? इनका का जाए घरे, लेकिन ध्यान फिर बनवा के है। हाँ। तब बतावा, इनका रखे के पड़े घरे लागत बा। हाँ, और का? तू अपने घरे रख ले जानते हैं? नाही यार, हमरे खिंगे जानता, खाए पिए के थोड़ा दिक्कत बा, अपने खिंगे लिया जाए। अरे, हमरे माई जान जाए वीडियो बनावे लड़की है ना, हाँ। तो हमका जिए न दे, जीते जी मार डाए हमका। अरे, कह दिए ना यार, हमरे दोस्त के बहिन है न। सही कहा यार, ये दिमाग हम सोचबे ना के। हाँ, बता दिए। सुना, अगर लियाई चले खुद बताओ ना, काल के सट्टा कहूँ और बुक करी हम आपन। नहीं, नहीं, तोका हमरे ये करे काम जब तक ना वायरल हो जावे ना, जितना पैसा लागे उतना पैसा चोरा चोरा तोका देब जानता हूँ। अपने माई के पैसा चुरा लेब, घरे से गेहूं बेच देब, चाहे जानता हूँ दूसरे के चोरी करे के पड़े, लेकिन हम वायरल होई के रहब बस। देखा, तू घरे गेहूं बेचा, चाउर बेचा, भैंस बेचा, घर बेचा, दुआर बेचा, माई बेचा, बाप बेचा, ओसे हमसे मतलब ना भाई। मेहनत करा तो ओकरे लिए पैसा ले, हाँ, पैसा। जानते तोका एक दिन के 2000 चाहिए। हाँ। एक काम करा, हाँ। तू जाए के नेट पे डावा बढ़िया से जानता, अपलोड करा। हाँ। हम इनके लग जाते हैं। और सुना, हाँ। तोहार गरीबी देखे ना, एक बार हम तोसे 2000 लेते ना, पूछा इनसे 5000 के नीचे ना आई। हाँ। चला ठीक है, लेकिन छुआ जिन, तू कहू रहे हो, छुए के ना आए। हाँ, ठीक बा, तू ठीक। खुदे हमका छुअत हू। ए, ए। अरे, बताओ, बताओ। तो हम जाते अपने घरे। हाँ, जाओ, अपलोड करा। ठीक बा। आओ, चला। चला। वहाँ ना यार। इनकरे साथे जाम ना। अरे, हीरो हम ही मेन एकर, ठीक बा? वो हमार जानता हूँ, कैमरामैन है ना, रिकॉर्डिंग करत है ना, और वीडियो अपलोड करत है ना। लेकिन तू हीरो बना हा, हाँ। तो ऐसे जीरो बन के कपड़ा कैसे पहने, देखे ढंग के अरे, जब वीडियो ना वायरल होए ना, हाँ। तब जब मलवा आए ना, तब देखबू ना, एक से एक बढ़िया बढ़िया कपड़ा लेब, ओकरे बाद ना कुल लड़कियन के लाइन लागे। चला, ठीक बा, चला। एका दहिजरा के नाती के नदी गाड़ा केतना हरके रहे, इतना डेरवाए रहे कि वीडियो बनवा जिन जाए, लेकिन ई देखा, आ जाओ, चला गवा, माना ना, आज आवे तब इनका हम तोरी के धई के, दलिद्दरऊ के। का माई, केस गुस्सा रहू? करे, कहाँ गा रहे ताई? कतहूँ तो नहीं। कतहूँ नहीं के रहे? देखत ना यहू? ई के है? अरे जानबू, आइए ना, नहीं गाना ही गे रहे, ठीक बा? इनका कौन काम बा? इनका का करे लिए का ये है? ये ना हमरे दोस्त के बहिन है, इनकर ना पेपर होए अपने सुल्तानपुर में। तो दोस्त के बहिन है, दोस्त के खिए रहे ने? अरे जानबू ना, हमारे जौन दोस्त हैं ना, हाँ। उनकर घर जौनपुर में है, दूर है, ठीक बा? हियाँ से बा उनकर घर ना कम से कम 60-70 किलोमीटर। हाँ। तो जहाँ इनकर पेपर वाला सेंटरवा है ना, वो नजदीक बा अपने हियाँ से, तो अपने हियाँ 2-4 दिन रहिए, पेपर देंगे, फिर चली जाइए। अच्छा, ठीक बाटे। हाँ। चला, ठीक बाटे, जा लिया जा अंदर। माई गुस्सा जिन, केहू 2-4 दिन खिया पिया से कुछ होत ना, ठीक बा? अगर दोस्त कामे हम आए रहब, कल हमारे दोस्तों मेरे कामे आए। हाँ, तो यही बदे काम करत है, निक लागत है ना, जौन वीडियो ना बनवा जात है, सारा गुस्सा तोह पे लागत है। अरे माई, अब हम वीडियो सीडियो ना बनाते, अगर एक बार तू समझाए दू, कह दू वीडियो ना बनवा, ओमन बदनामी होत है, हाँ। तो हम अब वीडियो ना बनाऊ। चला ठीक बा, जा अंदर लिया ए अम्मा हे, हाँ। अगर तोका हमरे आज तकलीफ होत है ना, तो हम ना चाहत कि हमरे जैसे तकलीफ हो, हम चली जात है। अरे, अरे बेचारी बिटिया, जानता तू ना जान तू, एका नदी गाड़ा कितना हम हरकित ने कि वीडियो जिन बनवा कर, लेकिन ई ना वीडियो बनावत है, ऐसे ऐसे नाचत है, ऐसे ऐसे नाचत है ना, पूरा गांव देश वाले खातिर तोर बेटा वो छक्का होवे का वीडियो बनवा, ठीक मारी का हरकित अरे, है कि नहीं? पढ़े लिखे वाली लड़की, पढ़े लिखे वाली लड़की है, एकरे सामने हमार बेदवानी जिन करावा। अच्छा, चला ठीक बा, जा बिटिया अंदर तू जा। बेदवानी ना, बदनामी होत है। अच्छा। हाँ। जा, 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 अच्छे से पेपर दहू ने। हाँ, ठीक बा। हाँ। जा पानी उनी दे दे। हम दे पानी, तू ज्यादा। तू लिया क्या ये, जा हुई दे बुढ़ाई दे, हम ना खटे जाबई। आवा बिटिया, आवा। देखा बिटिया, ये नलका हवई, नहाए धोवे के, कपड़ा लत्ता पछारे के ना, पानी अपन ही से उठा ले जावा करा, पिछवारे नहाए लेवा करा। और केथऊ ना लजावा शर्मावा जिन करे, जान ला अपना ही घर है। हाँ, हाँ, एमे लजाए शर्माए वाली कौन बात आई? अब जब हियाँ रहे का है, एक दुई दिन काम धाम करे का है, त अपने से कई लेब ना, पानी भर लेब, कपड़ा कचार लेब, सारा काम कई लेब। ओकरे लिए एकदम परेशान जिन हो, हम एका अपन घर एकदम समझी थी। और बिटिया ना, तहार सुबेरवा पेपर है ने? हाँ। हाँ, तो हमका जिन जगावा कर, हम बुढ़निया मनई है ने, हाथ गोड़ पिरात रहा, सोए के बाद सबेर होइ जात है। तू अपन उठ के नहाए धो के तैयार हो चली जाओ पेपर देवइ। जिन परेशान हो, हमार पेपर है ना, हमें खुदे लगी है, हम एकदम सबेरे उठ के चली जाबे अपन। हाँ। तोहे जगाउब उगाउब ना, बल्कि तोहे बरे ना, अम्मा नाश्तो पानी बनाई दे। हाँ, हाँ। का चाची, वीडियो बनवे वाली के अपने घर बुलाए हऊ? के का? अरे देखे, वीडियो बनवत ही। का बात करत हऊ हा? अरे हम सुनत रहे तू वीडियो बनउबू, इनका बुलाए हऊ तो। हे देखा, झूठ जिन बोला, वहाँ डंडा लेहे ना लागब सटकई हम। तोहका वीडियो बनावे वाली देखात है ना, और हम देखात है। बेचारी आए बा ना पेपर देवे, पढ़त लिखत है। अच्छा, हमका ना उल्लू बनाए पाबू, समझू? देखे तोहार बेटवा इनका बगली में लेके नाचत रहा और गऊ खा मोछड़वा रहा है, मोछिया वाला, उ कैमरा चलावत रहा और ये, और तोहार बेटवा सट सट एकदम नाचत रहे, रील बनावत रहे हैं। हे, का भी कहा तो सही सही? अरे अम्मा, हम एकदम सब घरे सही, जानू कि नाही, पढ़े लिखे घरे सही। हाँ। हम खाली पढ़ाई करी, तो ओकरे अलावा कुछ करी तोरी तो नाही। अच्छा। तू कम बोला, ज्यादा जबान चलावत हूँ। हमरे गाँव में हम इनसे जबान लड़ावत हूँ। नहीं, का करबू तोर गाँव में, तू हमें मरबू का? और का मारिन दे, अब वीडियो बनाओ तू, एमे कौन झूठ बोले वाली बात है? ला मारा। हाँ, तो वीडियो ना बनाओ तू तो। नहीं, ला मारा। नहीं, तो वीडियो बनवत हूँ। हे, जवन ई कहत बा, एकर बताओ, तू वीडियो बनवत हू कि नाहीं हमरे बेटवा के संगे? वीडियो ना बनाई हम। नाहीं बनाऊ तू? ना। ई तो कहत बा नाहीं बनाउत हई। बुलाए के अपने बेटवा से पूछ ला, बगिया में देखे हमार अँखी फूटी ना रही, समझू? बुलाई ननका के? बुलाऊ तू नका। हे ननका, ननका हियाँ आओ जल्दी। आवे नदीगाड़ू के तब इनका हम बताई थे। ये देखा हे चाची, जौन कहत है ना मान ला। ए रहे ना और तोहार बेटवा रहे ना एकदम चिपक चिपक ऐसे ऐसे डांस करत रहे। अरे राम रे राम। का माई? का माई? ई का कहत बाटई? का कहत बा? कहत बा ई लड़की वीडियो बनावत है तोहरे बेटवा के संगे चपक चपक के। अरे त काई देखे, हमका ई नाई रही। हे, बगिया में हम ना देखे रे, हमार अँखी फूटे चली गई रही, जरे चली गई रही, चरे चली गई रही। ई कहत बा हम देखे रहे, दुनो जने चपक चपक रील बनावत रहा, वीडियो बनावत रहा। अरे जनमू ने अगर बेचारी सवेरे पेपर I, paper दे जाए, एक पढ़े लिखे जा, तू पढ़ा वढ़ा। हे, बतावा कि ना सही सही? हाँ? उहे बात इनका कबे समझावे कोशिश करते, मनती ना अरे बाटी। लड़ाई झगड़ा करबू वीडियो के चक्कर में ना, एकर बेचारी के पेपर गड़बड़ाई जाए, फेल हो जाए। एकर पेपर है जानत है, लेकिन तई बताओ, सही सही बताओ, जब ई कैसे कहत बाटे तभी। अरे ई पगले रहे, हम देखबे नहीं के कहाँ रही। देखा, हम बहुत झेल चुके, ठीक है, और हम अब दब के ना रह पाउब। हाँ, हमार काम है नाचब गाउब, ठीक है? हाँ। हम नाची चुप रहो, चुप रहो। हम नाची थी, गाई थी, हमार काम है, हमार पेशा है, ओकरे बदले हमें पैसा मिलत है, समझू? ज्यादा ना ओवर स्मार्ट बने कोशिश ना करा, पहिले बताई देत ही। ओ देखल, हम सोचे पढ़वैया लिखवैया हैं, इनके पीछे हम परेशान हैं, अपन अगवार पिछवार नलका सलका कुल देखाए ना आवत ही, और ये आए हैं मेरे बेटवा के संग रील बनावे, वीडियो बनावे। ज्यादा जिन बोला, नाचब गाउब ना, कोनो गलत बात ना हो, समझू? के ओकर अंदर अगर कला है ना, वो अपन कला बाहर निकालत है ना, तो गलत बात ना होई। एक काम करा, जा तू अपने घरे निकला यहाँ से जल्दी से। ए, हे, ऐसे कैसे जाई? हमें अपने घरे रखे बाटे ना, जो वाला हमें पैसा दे, हमार सट्टा ही बार कहूँ ना बुक करे है कि हम इनका सट्टा बुक करे रहे, पैसा दा जो वाला हो। पैसे बाने में वीडियो ना बना तो पैसा देब। अरे तो हम का करी, तोहार माई भगा दिया पैसा। कौन नदीगाड़ू का हो? 50 दाई हरकत रे, 50 दाई हरकत रे, वीडियो ना बनवावा कर, ना बनवा कर, लेकिन अपनो अपनो चार जने का और ले जा, चार जने का और ले जा जाता है। हे, तू रोज आ गाँव में पैसा दा। किधर पैसा? अरे, आज जो हमार काम बेस्ट भवा बा, समझू कि नहीं, केरे चलते? तू भाग जा, तोका मार दे, भाग से। हे, हे, नदीगाड़ू, तोहार सच्चाई बताई देते, देख जरा तब। जा। जा तू अपने घरे जा, हिला के निकला। तू जानता हूँ, जा जिन तो कम पैसे देब। अरे? और सुन ल माई, हम आज के बाद मानब ना, हम वीडियो बनाए के रहब, और वायरल होए के रहब, ठीक बा? हम तोहरे के ना सुनब। एक काम करता हूँ, घरे बस निकल जाई, एक संगे जोता हूँ। हाँ, जाते ही चला वीडियो बनवा जाए। हाँ, जा, जा, ए, जा। हाँ। ऐसे कहाँ? हम करो फ्री वाली नचनिया देखात ही तो का? अरे भाई, पैसो देब, चला। कहाँ से देबे? अरे, हमरे लिए पैसे बात, चला। न कमाता, न धमाता, तोहर माई बाप पैसा नहीं देता है, तू तो फ्री में नचौगा। तू चलबू अब? चला। अब। जा नदीगाड़ू, जा घरे लौट के आया जिन। भगवती लूटू नहीं क्या?